अरे ए मोरी बहिनी, ए, ए लक्ष्मी, तू सोवत हऊ, है? का दादी? तोरे के बुद्धि बा? का बा? दुपहर सोवत की बाटू, है? आ तू जा, तू अपन काम कर, तू सोवे, हमका नींद आवत दादी, बहुत नींद आवत। रात भर फोने में बतलाबू, है? आ ये बेला फपका सोवत हो, तब सास ससुर तो आई जाए, तोहार इज्जते करत है। उठा, बर्तन रखा बा, माजा धोवा है, तेरा काम करे के बाटे है। हम ई कुल काम ना करब, तो सुबह के कादस का बर्तन माजे भी का दुनिया भर के पहाड़ा पढ़ाई ना आवत? कैसे पहाड़ा? जंगा चोटी नाई भाई बाटू है, महतारी जंगा चोटी, बिटियो जंगा चोटी। तू नीक हऊ। दादी चले कुल गाँव रगड़े छे। तो रगड़ा ना, रगड़ा बुढ़ाई दे, बुढ़ाई दे, कुल बुढ़ापा काम करबे करती, रगड़ा ना तू। बुढ़ाई दे काम नहीं करे लायक है। अब चला ये बर्तन माजा। और तोरे और यहाँ समझ में आवता नाती, जब बुआ लोगिन आवत रही, उनका से कबो ना कहे बाबू करे के, और हमें कहा तो दोपहर सोते नहीं रही। अरे तोहरे कहे से नहीं सोवत रही, हमरे मम्मी संग जवन करत ही का हमार मम्मी नहीं बतावतीन का? का तोहार मम्मी बताई है? कुल बतावतीन हमार मम्मी। कुछ ना तोहार मम्मी बताई है। हमार बिटिया दोपहर सोबे नहीं करते। हमार उठा पहले बर्तन माजे, चाय बनवाई है, चाय बना जा, आवत है, बनाई दे। कैसे? जा, आवत है, बनाई देब ना। अब चलिए एक घंटा में बैठ के अगोरी के। नहीं, अगोरा जिन, आवत है, जा। जात है, जल्दी से आवा। जा। अब तेरा ये काम बेचारी कर बाटे, ये दोपहर में सोच से के आई है। रच के सोई का जाई था, सबके भारी पड़ जात है। ई नाते हम अलगंटे आए कि चलते ही छते पे सोई के पहुँचे ना, अब ये बूढ़ा सूंघत सूंघत पहुँची आवत ही। भाई, नींद हमार पूरा ना बा, कढ़ुआत बाटे, दिमाग खराब कर देस बुढ़िया सुबह सुबह आई के। दादा रहन चार गोजी रोज सबेरे उठ के मारत रहन ना, तब सही रहीन। बौराई गईन, नहु बुढ़ाई गईन। अब केहू मरवार बा नाई, बुढ़ऊ बायन नाई। दादा रहे त मम्मी माँ बतावत रही, पहले दादा बहुत मारत रहन, तब सही रहीन। अब हमरे पीछे पड़ी हैं। हमार सास ससुर चाहे जवन कहैं, ये कही हैं तीन कहै वाली। जब हमार मम्मी नहीं कहती, ने कनिका बूढ़ा चबुआ थी, हम चलते सोइब ना, का करी फिर सोइब। जब हमार मम्मी कहे, "जा बिटिया सोवत है, किस जगह ही हूँ?" सो नींद आवत है, सभी तो और दिमाग खराब कर देते हैं। हे दीदी, हे, हे, कब से माँ दादी बुलावत है, सुनत नहीं बाटई? कहा? स्कूल से आई है, कब से चिल्लात है दादी, सुनत नहीं बाटई? सुनत है। हे करे हऊ। तू जा यहीं से। दादी बुलावत है, पहले उठा ते। का बुलावत है? अबे यहीं पर से बोलाई गई, जा बोलावत है, उठा। चला आवत है। दिन भर सोते रहत है। जा आवत है। और जल्दी से आवा। जा आवत है। देखी का बोलावत है। आई गऊ सोई के। आई गए, सोवे दी हुआ, कितना सोए है, एको घंटा नहीं सोई पाए। पूरी रात बीत गई। दादी, मूड़ चढ़ा चढ़ा रात हम ना सोई पाई। बजे से बाटे ई बेला। 10 बजे चाहे 12 बजे, उसी हमसे ना मतलब बा। यहाँ कुल बर्तन रखा बा, कुल बर्तन रखा बा, चला माजो का, माज उज के चाय जल्दी से बनवा। ऐसी अच्छा तू हमें हमरे ससुरे पठवा दे तू तब। जब तोहार कर्तव्य नाहीं निक बस का करू ससुरे जाबू तो। जब कामई खटई बा, कतौ रहब कई खाई लेब, अपने ससुरे जाब हम कट खाई लेब। जहाँ रहबू तहाँ बे इहे खाना न मिले। कैसे न मिले? सब कहत है नैहरे जा सुख कर, हम आई ही चार दिन अभी तोहे से भारी पड़ गयो बा, और सबसे ज्यादा दादी तोहे भारी पड़ी है। हम सुने ना, ओरहन हम सुने तो तोहार मम्मी नाहीं सुनते। ओरहन हम सुनित है। का ओरहन सुना तू, हमार बूढ़ा वैसे चाचड़िन कुकुर बटबई किहिन, जवन फोन करके बतावत हिन। अरे वैसा काम करतू तब फोन करके बतावत हिन ना। इन्हें बूढ़ा ही हमार कहत हिन ना, हमार दुल्हा कबो कहत का? के को दुल्हा कहत हिन कुछ? जब सास ससुर खुश रहिए तब इन्हें तो उनकर कहा मानबू, तू सब सास ससुर के मानबू। जो सास ससुर कहीं बड़वार कहीं ओका कहा कही जात है। बहुत नीक है अपने ससुरे में। बहुत की दशा खराब कई के आई बाटू, बड़ा नीक बाटू है। अम्मा ठीक बात का बड़बड़ा था, वो चलते बर्तन माज लेम ना। हाँ, तो यह बात रखा। हाँ। अब ये बाल्टी में कपड़ा रखा बाटे ई है। हम नौकर लाग हई ना, जा तू अड़ोसे पड़ोसे खोते उहो कुल बटोरे आवा, उहो कुल कचार देबई। चलो लेता हूँ है। जा ले आवा। तो खुशी बात हुई है। तू घर हो जाए, तू घर के मनई के कैसन दादी इतना तू लड़ाई लगू, पहले तो इतना ना आए रहू जितना अब लड़ाई कहाँ लगू। लड़त है तो सहूर बतावत है। तो सहूर सिखावत है। सूखा रोटी आधा टुका खाइ लेना, अपने घरे दुआरे रहा है। अच्छा, लेकिन जब से आई तब से बर्रे के नाई भन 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 करे चली जात हऊ। इतना करत ना होई तब पता न का कइ देतू। अच्छा, हम जात है बिटिया, खटिया बैठे, जा जल्दी से बर्तन माज के चाय बनाई के लेके आवा, तब एकरा कपड़ा धोऊ, तब ई ना तोहरे अउर नातिन पतोह, उन्हन पिछवा काहे ना पड़तू, हमरे पिछवा हरदम पड़ी रहत हू। हम जब से ओरहनमा सुन लिए है ना, तब से हमार दिमाग हाँ, तब से सोचत हऊ केतना भैंसी के नाई खटाई के का मारी नहीं आई। जाने चाहते तू कैसे वहाँ करता हूँ, नाई करता हो। ससुरम ताड़ना, नैहरम ताड़ना। ओइसे करतब करबू बिटिया, ना होबई करे, समझो? काउ करतब करे, इतना करतब हमार खराब ना नहीं, जितना तू कही नहीं आऊ हमें। अच्छा, अब जात है, है, लेके आवा हले से। बर्तन माज के चाय बने के आवा। देखा था, कुल गोड़ धइ लिहे एकदम से। बुढ़ाई दाई मर जातू तब। क्यों रे? आई तो नैहरे में हमेशा रही। महतारी बाप से ज्यादा नहीं कायल भई रही थे। जब देखा तब भन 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 लगाए रहत ही। अपने बिटिया के बैठाए बैठा खियावत रही, नाई कबो भन भन आनी बिटिया चला कइला काम। अउ आज हम जवन हउ आही नैहरे में, अबे चारे दिन आए भा, ये सब इतना भाई हमरे संगे करत है ना, अउ जब हमें लागत है 4, 6, 10 महीने रहे के होए, तब पता न कवन हाल करी हमार। भाड़े में जाए, हम अउ चलत ही, जाए दे, चलत ही माज ले, फोन लगाई देब, कह देब, "आवा लियाई चला।" हम जब इतना हमें काम करे के रहे, तो हम अपने ससुरे काहे न जाए, अपने ससुरे में काम धाम करी, इनका सबका हम धोवे बिना कपड़ा लत्ता मालूम देता, हम नौकरानी है, हेलिन बनी है, बर्तन माज ना आवा, कपड़ा धोई ना आवा। जाई दे, बड़ बड़वार रहू, दादी हऊ, कह देत हई, ओकरे बाद अब कबो करवा लू, पता लागे। तरसत जाबू, हमार बिटियवा आवे, तोहर बिटियवा कबो नहीं आई, अइसन तार से चाल करतब बना, कबो झकहू नहीं आए। महतारी से मिले के रहे, महतारी से बोलाई हम मिल ले, लेकिन तू जब तक दादी जीबू ना, कबो नहीं आई। बतावा, कहत हन कि बर्तन माजना, कपड़ा कचरनिया, भले इनका हिम्मत पड़ी है, चलत हई ना, माज लेत हई, तब ओकरे बाद इनका बताई आज हम। चली माज ले। आ जाई, हम फोन लगाई, चली जाबी, ज्यादा दिन रहा छोड़ू। खाई खाई धई जाई ये सब, हम चली माजी जवन है। दवा इतना जरा जरा टोपा धरे हैं, इनके सबके ना जांगर रहा, हमरे ज्यादा जांगर बाटे। पहिले के मनई रहन, बिटिया आ जाए घरे, हमार फूले से आरती उतारे कि हमार बिटिया आई, हमार बिटिया आई गई, कितना उ इज्जत होत रहा। अब बतावा, इतना अब गैसे पे खाना बने तबो टोपा जरिए का मतलब रगरा है। ई कुल रगरा कई के हमें बिना धरा बक ताकि छोड़ छाड़ के चली जाए। तो हम चली का जाबे, हमहू माजे वाली ना आई है, हमहू चलते फोन लगाई देब ना। माजत का है दीदी, तू बर्तन माजत हऊ? हाँ बिट्टी, माजत त है बर्तन। हमार दीदी आवत ही, बैठे बैठे खात ही। मजा आवत हो का? हाँ, मजा आवत है, लेकिन तोहरे घरे जैसे हमरे घरे वाले ना आई हैं ना। सबसे बढ़िया तू चली जा, तुम जीजा की है। का जाई जीजा की? चली जाबे, तोहे काहे, केउ कुछ कहेस का? कैसे लड़की है का जीजा की? तो केउ कुछ कहेस का बिट्टी? के? तहार दादी आ गई, कहत रहिन, "आई बाटे, बैठे बैठे खात है, कोनो काम न करे, केवल पसरी रहे, हरदम मोबाइल चलावत रहे।" हमार दादी कही ना? हाँ। एकर मतलब अब ठीक नाई नहीं रहे। अब बतावा, अब एक घरे के मनई हमरे जानत रहे, ससुरे वाले छोड़े हैं, आई है, अब ये बूढ़ा जवन हउए, घरे घरे जाई संदेशा गाँव भर पहुँचावत है। बतिया सही है का? नहीं बिट्टी, सही नहीं है। वो हमारे 4-6 दिन अभी ना आ जाई, हम चली जाबे। ठीक। आ जाई, यहीं लिया के जाई हमें। कैसन टपुआ जरा बा? अरे बिट्टी, दादी कहिन माजे के, तवन हमरे घरे से फोन आई के। हाँ। अब हम जाते हैं अपने ससुरे से, तैयार वैयार होवई, और अहीं अब हम चली जाब, अपन ही माजत जाई। अब हमरे पास टाइम ही नहीं ना, अपन ही माज ले ही, हम माजब ओजब ना बर्तन। काहे, मतलब फोन? तोहार दीदी आवत हिन, माजत हिन ना, हम ना माजित। अरे वो ऐसे बर्तन धरा रहा बिट्टी, हम धोवई लगे, हम हमार माजब ना। दीदी आवत हिन, बैठे बैठे खात हिन, उनका मम्मी उम्मी कपड़ा उपड़ा धोवत हिन की? हाँ, हमरे घरे ना, हमहू, हमरे घरे सब करत हन बिट्टी। लेकिन हम तो देखत रहे, कपड़ा साफ करत रहे। उ काल साफ करत रहे ना, उ आपन साफ करत रहे, लेकिन कुल पैंट वैंट रहा। पैंट रहा, उ लागत भैया के हमरे रहा, एक ही धोई देहे रहे। अच्छा, जाई जा, जा, जा तू अपने घरे जा, का करत हो हियाँ? जा, जा अपने घरे जा, जा। बतावा, अबे हमें तानत बहनत रही ना, अब जाए जाए पूरा गांव भर कहै लगिन कि उ तो हमार नातिन आई बे बैठ बैठ खात है। ऐसन तो दादी हम देखबै ना कि आग लगाई दे बर जाई, भाड़े में जाई, इनकर बर्तन और इनकर कपड़ा आवा धोई देब। हम ओथा नौकरानी नाई लगी है कि हम चली सबके कपड़ा कचारी, बर्तन माजी। घरे त घरे मनई जानत रहन कि चला इनके घरा वाले छोड़ देहन ससुरा वाले। अब ये गाँव भर कहत है, भले से चार लात पाइब भैया, आधी रोटी खाब, हम अपने ससुरे रहब, जवन हमें काम करे के बने हम कुल करब, सब मिला जुला के रहब। अब भाई हम चलती फोन लगाइब, हम बोलाई के जाब, हम यहीं रहब थोड़ू, हम जात है कि हम ना रहब यहीं।